ए, सोई गया का? आ जागत है का? आ सुनत है? आ कहत ही, अब हथवा से कपड़वा छूटत नहीं। आ चाहे जितना रगड़ा छूटत नहीं कपड़वा। आज वैसे तोहरे कपड़ा में बहुत दाग लग गा है। हम सोचत ही कि चला नई वॉशिंग मशीन ले लीन जाए। आ सुनत है कि सोई गा है? आ जागे के नाटक करता है, बोलत ना है। अरे चुलबुलवा के माई, तै बोले रहो, बोले रहो, हम सुनत ही, एकदम जागत ही बराबर। आ देख हमार आँख खुली है। लेकिन भाई, आ कूलर के माने पड़े। अरे वाह, क्या कूलर है! आ दबाए के हवा देता है। आहा हा हा, आ जैसे सार शिमला फेल है यार। बहुत मजेदार कूलर है। आ तबई ई देत ना रही मोटकी हमका कूलर। अब जान गे, आहा हा हा, अब बहुत ठंडी हवा देता है यार भैया, मजा आवता है यार। आहा हा हा हा, मजा आई गे। हम तो का कहत रहे? हाँ, नई वॉशिंग मशीन। हम हाथे से कपड़ा ना छूटत है का? बात करत क्या? आ गोड़े से रगड़ा, गोड़े से रगड़ के छुड़ावा। हाँ, बजट गड़बड़ाना है। अबहिन कूलर को, वॉशिंग मशीन न लेंगे। हाँ यार, कूलर बार बार यार निकलता है यार। हम का बताई, बहुत तगड़ा चलता है यार। नहीं, तू समझत नहीं है। आ इतना गंदा गंदा कपड़ा रहा, छूटत नहीं। चाहे कुर्ता आ सफेदी, अगर ओमन दाग लग जाए तो छूटत नहीं। चाहे जितना रगड़ा, चाहे हाथ से, चाहे गोड़े से, आ चाहे जितना ओका पीट पीट के छोड़वा, आ छूटत नहीं। आ यही बिना कहत है कि कल जाए के वॉशिंग मशीन ले लीन जाए नई, आ उहे में डाल के धोआ जाए। अरे वाह भाई कूलर, वाह, माने के पड़े यार तोकर। तू यार कम खर्चा में ज्यादा आनंद देता है यार। आहा हा हा, आहा हा, एकदम अंदर तक सारे के चड्ढी बनियान एकदम ठंडी हुई है। आहा हा हा, मजा आई गे, मजा आई गे। आहा हा हा हा। हम कुकुरवन खान भौंकत ही, इनका कौनो असरे ना पड़ता है। आ जा, जिन लौटा नहीं, हमहू ना धोब कपड़ा, आ पहिना वैसे मैल मैल, गंधात एकदम। ठीक है कि ना? आ जिन से बोलता नहीं, आ जाते हमहू सोब। बात धोया फिर आपन, हम धोब ना, बता देते ही। इतना गंदा गंदा कपड़ा रहत है, इनका कहते चला कि नहीं कि वॉशिंग मशीन ले लेंगे, तो सुनत ना है। कूलर वाह, कूलर शिमला करता है। जिन बोला, हाँ, सोआ। का रे चुलबुलवा के माई, सोई गे का रे? आ रिसियाई गे का यार, ई भौंका एस मुंह बनाए, पेरुआ एस मुंह बनाए, रिसियाई यार बड़ी जल्दी। का बताई यार, हम कहत ही बजट गड़बड़ाना है, अब बाद में खरीद देत। अबे तक कूलर बिना रिसिया नहीं, अब वॉशिंग मशीन बिना। अबे बजट गड़बड़ाना है यार, नहीं तो हम खरीद दी दू दू ठी। बतावत यहाँ, रिसिया गयो का? हाँ, सुनत यहाँ? हाँ, सोई गयो का? बोलत नहीं यहाँ यार राजू। अब तू चाहे रिसिया जा, चाहे कोहा जा, ठीक है कि नहीं? अब हमका सबेरे तक सोचे का समय दे, देखा जाए यार, अगर बजट बन जाए तो ले लीन जाए की। लेकिन रिसिया जिन करा भाई, अब बता देत ही। जब देखा तब भौंका ऐसे मुंह बनाए के रिसिया जात हू। हम कतहूँ ये था बिना, कतहूँ ये था बिना। अबे तक कूलर बिना रिसिया रहू दो चार दिन। हम जब तक ले लो ना लू तब तक मानू ना। अब लागत है इहो को बिना लेहे मनबू ना। ये हमका इहे सारे के दो तीन चार दिन भूखा रखबू और कुछ ना है, हम जानत ही। हाँ, लेकिन जाने भैया, ई कूलर यार एक नंबर के सार, चाप के ठंडी ठंडी हवा देता है यार, एकदम चारों तरफ ठंडा ठंडा कर दीन है यार कि एकदम अंदर अंदर की ये पूछा जी। ये चलता है कि एकदम चर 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 चर, सारे के एकदम ठंडवा दीन है कि अब हम तो देरी बाद सारे के ओढ़े पड़े यार, रजाई ओढ़े पड़े यार, बहुत ठंडा कूलर है यार। तुम से लगवा ले भैया, गर्मी दूर हुई है की। का रे चुलबुलवा के माई, आई कौने कुर्ता आटे, इतना गंधात है सार। कौने काई? हाँ, कहाँ से उठाए के लेके आए? एका बहाओ, अरे के बहा दे गड़ही में। कौने काई सार गंधात है? इतना गंदा। हाँ। ला देख ला, ये आटे तहार कुर्ता, ठीक है कि ना? ऐसी बिना कहत ही, एका हम धोए के लेके आई हाथे से रगड़ रगड़ के। आ देख ला, ऐसे तरह है, छूट ना है। ऐसी बिना कहत ही, आ जाए के, अब समय है, उठा लावा, एक ठी वॉशिंग मशीन खरीद लावा। आ ले आला सुखवा के ठेलिया ले ला, आ जा लाद लावा, आ देर जिन करा, आ नहीं तो ई कुर्ता ऐसे सब खराब हो जाए। नहीं तो हमरे बाबू दीन है, याद है कि नहीं? सब भुलाई गया। हाँ, ई देख ले कितना गंदा हो गया है। आ जा जल्दी से लेके आवा। ओ हो हो, अरे, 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 अबे उस दिना राम दयाल के सारे के बेटवा के बियाहे में करे, आ सारे के देखा था कौनो गदेला चटनी गिरा दीन है। आ हाल, अरे राम हो, कैसे छूटे रे चुलबुलवा के माई? हाँ, हम जाते ही, आप कादे वॉशिंग मशीन से छूटे। हाँ यार, का करी यार? लागत है यार भैया यार, खरीदे के पड़े का? ई चुलबुलवा के माई जौने बाते पाड़ गया तो का बिना हम पूरा करे मानत नाय। कले राती से रेंगे रही कि जा, जा लेके आवा नया वॉशिंग मशीन। यार भैया यार, हम बजट एकदम गड़बड़ान है। अतई के देखे है बियाहे में मिलना उलना पाए ही ना, हम देखे है 1500। आही बिना कहत यार जा लेके आवा। हाँ यार, कितने तक मिले भैया? हाँ, कितने तक? 10,000? हाँ यार भैया यार, ये तो बड़ी महंगी है यार। देखत ही, व्यवस्था करत ही, आ पहिले सुखवा के बोलाई तो बताई। अरे बनवारी भैया, हमका बोलावे के न पड़े, हम आ जाही। आ ठेलिया वहीं खड़ी है, हमका सब भौजी फोन करके बताए रही कि ऐसे ऐसे बनवारी भैया कहत हा चले का नई वॉशिंग मशीन खरीदे। आ चली जाए भैया, हम कि चाय पियोगे तब चली जाए। आ देखा सुखवा आ गया, आ जा जल्दी, देर जिन करा, हम तब तक खीर पूरी बनवत ही, आए तो ओकर पूजा कीन जाए, ठीक है, तब तक हम खीर पूरी बनवत ही, आ तू जा जल्दी से लेके आवा। देख ले भैया, देख ले, ऐसे तरह हमरे चूना छुआवा जात है। अबे तक कूलर बिना रिसियान रही, अब रिसियान यहाँ वॉशिंग मशीन बिना। आ यार जाई यार, जाई लइ ली यार, नहीं तो उघारे रहे पड़े, नहीं तो जानबे करत है, हमरे कपड़ा में दाग लाग रहा तो हमका तनिको अच्छा ना लागत। हाँ, जाई लइ ली यार भैया, देखी कौन कैसे का मिलती है, सस्ती सस्ती लेब, आ जाए एक दिन में खराब हो जाए, ये का मन तो पूर हो जाए। सुन ले चुलबुलवा के माई, लेकिन एक शर्त पे लाउब, अगर अब तू दोबारा कौनो सामाने बिना रिसियानू, तो हम पक्का है न लाउब, बता देत ही। कि तो अबहिन से अब भैया के सामने वादा करा कि एकरे बाद हम कौनो सामाने बिना रिसियाब ना। हाँ, बता जा। अब भैया रे के सामने बता दे जना, मांगा तो भैया रे, तोहका पहले बढ़िया बढ़िया सुनावे तो। हाँ, ई बिना कहत ही, पहले भैया रे के सामने कहा। नहीं, नहीं, हम अब कुछ ना मांगब। हम ऐसे वॉशिंग मशीन लेता आवा बस। हाँ, ठीक है? हाँ, लेता आवा। हाँ, तू से जा लेके आवा, हम तब तक खीर पूरी बनवत ही, ठीक है? अरे सुखवा, तोहका सारे हम बोलाई तो झांक नाहीं पर जा। भौजी बोलाई, चुलबुलवा के माई बोलाई, तुरंत आई गया। का बात है सारे? हाँ, तोरी नौटंकी बाज की। चल निकाल ठेलिया, निकाल चल लाद लाई एक ठी कूलर। कूलर ना, कूलर ना, का बोलते हैं यार, वॉशिंग मशीन। ले चुलबुलवा के माई, आई गे तहार वॉशिंग मशीन। खुशी है कि नाय? देख लिया, ये इतनी महंगी है, तोहरे बिना लाइके आए हैं। नहीं तो सारे हम यार इतना खर्चा थोड़ी करी थी। तू कहू तो तब लाए, नहीं तो हम लाई कोई ना। देख लिया, कैसे है? अरे वाह, बहुत अच्छी है। एमन कपड़वा कैसे धोवा जात है? ये ऊपर वाला ढक्कनवा खोल के ही कपड़वा डाल दीन जात का? अरे भौजी, एका सब छोड़ा भाई, ये है वॉशिंग मशीन। कइला पूजा, पूजा करे के बाद निकाला खीर पूरी खाई ली, तो चली, जाबे जा का ठेलिया पहुँचावे भौजी, जल्दी निकाला, जल्दी करा। भैया कैसे हन, कैसे है ई वॉशिंग मशीन? ठीक ठाक है ना? जल्दी से कमेंट करके बतावा। जल्दी से कमेंट करके जे बताई सबसे पहले, ओकर नाम कल वीडियो के लास्ट में जरूर लेंगे। जल्दी जल्दी भैया कमेंट करा, जल्दी से जल्दी बतावा। चुलबुलवा माई खड़ी जिन रहो, जा निकाल, निकाल खाई ली तो फिर आगे बात की जाए। हाँ, तो भैया, चला जाए, अब एमन कपड़ा धोए के देखी, कैसे रहे, जैसे रहे वैसे बताउब, ठीक है? तो भैया चलत ही, राम राम, जय हिंद। जल्दी जल्दी भैया कमेंट करा। और भैया एक बात जरूरी, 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 एक भूलिन गे यार, आपन दूसर का चैनल आया है, कॉमेडी काका हिंदी। अरे जल्दी से जल्दी, लिंक डिस्क्रिप्शन में है, जल्दी क्लिक करा, जाके देखा, वहाँ पे मजेदार तगड़ी वीडियो है यार। और फेसबुक पेज निक टूहेल कॉमेडी सर्च करा या डिस्क्रिप्शन में लिंक है, ओका क्लिक करा, आ जाके वहाँ पे देखा तगड़ा तगड़ा वीडियो, मजेदार एकदम हंसी के फुहारा लेके। ठीक है भैया, चलत ही, राम राम, जय हिंद। देख रहा जरूर, जल्दी कमेंट करा, लाइक करा, शेयर करा, चैनल सब्सक्राइब करा। भैया चलत ही, राम राम।